ओ बाबू का तो हमका लागे सरक के गिर गया का यार। तोहका समझाए है कि जौन बरसात में ना निकरा करा। बतावा, फिसल के गिर गया भाई, हाथ गोड़ टूट जात तो का होत? साले, हाथ गोड़ टूट जात, कुछ ना होता है। खोल दे यही कहती। ओए! जाना हिया। का वा? का वाई करता हमरे दुअरवा? तोहरे दुअरवा का करते, देखात ना, बांधत है पानी, समझत है कि ना? मतलब तुम्हारे पानी बंधे? काहे ना बांधब हो, हमारे भूसौला में देखा कितना ओलियाइ के बा, हमारे ओका गोरू खाइए भूसा कि फेंका जाए। सब दिन नाय बहरान, समझत है कि ना? सब दिन एहकी बहात रहने, आज एहकी जौन, ए, खोला जिन बुढ़ऊ, ना ठीक होए ना, हम बताइ देत है। हाँ। का हो भैया? का हो? कहाँ रहा था? देखात ना है ना यार, ये समय। अरे तोहरन घरा यार जात रहे, कुछ सलाह लेके रहन तुहिन से, तो हम कहे तनिक चली सलाह वाला ही ली यार। यार कौन सलाह हम देब, बतावा ता, हियाँ हमका केउ पूछते ना ने, तुहिन हा जौन घूम घूम हमहिन का हेरत है। अरे यार भैया, तू समझता ही ना है बात यार। असल में यार, अबकी हम लड़वैया ही प्रधानी, का ठीक रहे कि नाहीं? प्रधानी लड़वैया? हाँ, सोचत ही प्रधानिया लड़ लेइत ना, त अपने गौना के रोडवा ओडवा और सब जे के झुग्गी झुग्गी है, सब ई सब कॉलोनी वोलोनी बनवा दी, एक्के पंचवर्षी रहब तबो चल जाए यार। नहीं, दिमाग तो बहुत सही लगाए है। और वही में सोचत रहे यार, तोहका यार एकाठी नौकरी सौकरी दिवाए देइत कौनो, जैसे मान ल्या नहीं, नहीं। नरेगा वाला जौन देख रेख करत हैं। बतिये सही कहा था, नहीं, बहुत सही दिमाग लगाया है। हम ये सोचत है, और हमार तो है जौन अटे गाँव में कुछ दुश्मनी ना है ना, और सबसे अच्छा मेलो व्यवहार है यार। और देखा जहाँ जावा जात भैया भैया का एक सम्मान मिलत है। सम्मान मिलत है, ये चीजिया सोचत रहे, लेकिन हमके तोसी चर्चा ले ले भा, अगर कहबे तब फार्म डालब, नहीं तो ना। नहीं, हमार बहुत सही दिमाग लगे। हमार कहा जौन अटे करत लड़ा। हम कहते देखा, अगर आदमी करे ना तो ओका ज्ञान न मिले। हम कहते जौन चीज आदमी करे, अगर गिरे, फिर से खड़ा होए, सीख तो मिले हमका, का कैसे है, कैसे ना। तो हइये है, सीख तो मिलबे करे, तो भर देब अबकी फिर फार्म। देख ला, सपोर्ट करे, अपने बाबू हरे के बताए दे, एकदम टाइट रही है। बिल्कुल, बिल्कुल सपोर्ट होए। और जनता है ना, कहत हन जौन आटे, अगर मैं आप जौन आटे व्यवहार परखे के होए ना, तो एकदम गाँव प्रधानी जरूर लड़ के देखा। हाँ, वही में पता लाग जे कि तोरे साथे यहाँ के ना यहाँ। के ना ना। उस तो मुँह न बोले वाले ढेर जने हैं। अब बुरा ना लागे, जौन तोरे काका हाँ छोटे वाले। हाँ, हाँ। ओनही जौन आटे घूम घूम पिचाल करत रहत हैं तोहरे सबके बारे में। अब चाहे जौने चाहे गुंटी बैठी हैं, खोल देंगे जौन आटे पूरा पोथिया पे। अब पूरा लइके जौन लड़कियाँ लइके बुढ़ापा तक पूरी कहानी बताए देंगे कि उनके साथ कैसे करी। ठीक है यार, वह कहा थे ना, जब केहू आगे बढ़त है तो पीछे केहू के सुलगती रहत है। हाँ, नहीं, बहुत सही, पर ई चीज ना अपने जौन आटे काका के लड़किया हरे से मिल के एका समझावा कि अब जौन अबे उनसे चर्चा ही न करब यार। हाँ, बहुत सही दिमाग लगाओ। कहाँ अगर मुर जात रहा? अरे जात रहे जौन आटे, बाबू के हमरे कतो देखा का यार, हेरान हा मिलत ना है। बाबू का तोहरे, अच्छा हाँ, तोहरे खेते गा हाँ। अच्छा, खेते गा हाँ, चला ठीक है। शायद खाद उद लाग रहन, का बरबरात जात रहन यार, हमरे समझ में ना रहन का बरबरात रहन, हम रोकवाए ना है। चला ठीक है, जाते देख ली। हाँ, देख ले भैया, और मिल जाएगी। बतावा, धान तो लगवा लीन कौनो तरह, लेकिन हरियरात ना है, का बात यह है? अच्छा, अबे यूरिया ना डाले ही, यही बिना यार, यूरिया कहाँ से डाले जब मिलती नहीं ना। लेकिन हमरे नालायक का नहीं कहाँ घूमत है। वाह, हुआँ ज्यादा पियर भा है कुछ का। का भा बाबू, केस खेतवा में आके घूमत है? कहाँ जाए घूमे यार? अरे नालायक। अरे तो कैसे चिल्लात है राजू, ऐसे जौन आटे जैसे हम गोली मार दे हो या उते मान तो। गोली न होए, साले नहीं कि तोका पढ़ाए लिखाए, सोचे कोनो अधिकारी बन जाबे, IAS, PCS या कतो अधिकारी कथऊ में, तो हमहू जहाँ जा फट से हमार नंबर आए जे, खट से आगे हर काम होइ जे। लेकिन साले तू नालायक, पढ़ी लिखू कुछ नहीं, घूमत जाइए हुआँ। अरे तो का भा, केथा भी नहीं, गुस्सवा उतारत है हमरे ऊपर, का दिक्कत है? गुस्सा उतारता है, गुस्सा? साले गुस्सा उतारते तो कहन। अरे तो बिना कुछ भय जो ना इतना तनाया इतने, कुछ तो बात जरूरे है, तबे बिगड़ता है। धान तो लग गया है पूरा, लेकिन अब हमें यूरिया ना मिल गया डाले के। अब कोनो अधिकारी होता तो हम जाइत लप्पा से ले ली जैसे यूरिया। अरे यार बाबू, देखी जो ना कॉपरेटिव जौन आटे टरके टरक खाद उतरत है। हाँ, तो टरके टरक उतरत है ना, तो जेके पहुँच गया है, वो जान तो कब में ले लिया, लेकिन पता नहीं लागल। और जेके ना पहुँच गया, वो जाए कैसे नंबर लगा के लौट गया हुआ। ये भी ना तो पढ़ावत लिखावत रहे, हमके कोनो शिक्षित अधिकारी बन जाबे, कथऊ में तो तोहरो जान पहचान कुल हो जाए, लेकिन तू ही गाँव घूमत आ चार लौंडे के साथे। अब बाबू देखा, हमरे दोष नाई ना हमें, है मा ठीक है, हाँ, नहीं, हमारा दोष है ना, जो तो हम पढ़ाए लिखाए ना, इतना पैसा खर्चा के। का बताई सरवा, कहीं जौन आटे हम नहके पढ़बे भए न पढ़े होइत, जाए कतो लेबराना सेबराना करत होइत, तो आज ई दिन न देखे के पड़त, न तोहार बातें सुने पड़त, न गाँव वाले ताने। हाँ, ताने। अब का करी बताओ ता, जब हमारे भगवान जौन किस्मतिया एकदम जौन आटे गोबरे से, गाढ़े गोबरे से लीप देहे हैं, त का करी किस्मतिया बताओ? भगवान ना लिखे, तू लीपे हा। तब तो हॉस्टल में कहूँ पढ़ब, हॉस्टल में लिखा है नाम। अब आज ई दिन देखावत हा कि कतौ नौकरी ना पाया। अरे तो बाबू, हेमा हमार गलती नाहीं ना। तू बतावा, साल भर में कितनी वैकेंसी निकरत है? एको निकरत नहीं, निकरबे नहीं करत। जो निकरबो करत, उही में सारन मारत हन, पेपर सेपर लीक कराए देत हन, कतो जौन आटे दंगा फसाद कराए देइहैं, कतो एग्जाम सेंटर बंद कराए देइहैं। अरे तो जानत हो, और सब तो कैसे नौकरी पाइ जात है? बाबू हो, आजकल जौन आटे ना, जेकरे रुपया है, उही के सब कुछ बाटे, ठीक है? तू देहे होते अबहीं जौन आटे कम कम पचासन लाख रुपये, त हमहू आज बढ़िया पहिने कोनो न कोनो वर्दी सरकारी नौकरी करत होई, अरे, ई ठीक है? बताओ, मतलब अबे 10-15 लाख रुपये तोरे पढ़ाई में खर्चा के है और चली 50 लाख रुपये घूस दी तोके साले, हैं? भाग इस नालायक। पैसा, पैसा, जब देखा पैसा, पैसा करता थी। हाँ। और ढंग से जाए के गोर और बाल लेने, तोका काटब हम आवत ही। साला जिंदगी नरक होइ गया है। नाहके जौन आटे ये धरती पे जन्म ले, ऐसी बढ़िया कतो जौन आटे चिरई चंगुल बना होइत, सुकून रहते, डारी पोहडारी पुड़त बैठत होइत, तब साला केहू सुनत न होत बात। का हो भाई, अकेले बरबरात हा, का परेशान लागत हा? का बताई यार, बाप हमार जीव बियाए ले यार, जब देखा हमेशा जौन आटे का पढ़ाई लिखाई में जौन रुपया लगाए देहे हैं यार, हमेशा ताने मारत रहत हैं नोए। काहे बिना? अरे काहे बिना बताई का, जौन पढ़ लिख के कुछ कह ना पाए। अब बताओ यूरिया खाद ना पाए यार, हमका चिल्लाता ससुर के नाती पढ़ लिख ले होता, बन गया होता जौन आटे कोनो अधिकारी, हमहू जाई ठाट से आपे जौन आटे बिना नंबर लगाए खाद ले आई। अरे हम बतावत है, जब तुहिन ऐसा करे लगबे तो और सब कहाँ जइहें? बात सही अटे। हाँ। नाहके पढ़ लिख ले, हमारी खान होता तब वो सही रहता है। का गोबर गोड़ी? गोबर ना गोड़त ही हम। तब? 25-30 हजार छापत है। कहो, ऐसा कौन काम करत है? हियाँ पढ़वैया लिखवैया देखत है, बेरोजगार घूमत है, तू सबके जौन अटे अनपढ़ मनई 20-25 हजार रुपया कमात है यार। ये पढ़ा लिखा आदमी हमरे तेल लगावत है। कहो, कौन काम करत है जौन तोहरे जौन पढ़ा लिखा आदमी तेल लगावत है? आरटीओ ऑफिस में दलाली करी थे। दलाली करत है? और का, एक से एक मनई आवत है ना, कहत हैं, "भैया, 1500 ले ला, हमारे लाइसेंसो बनवा देते हैं।" कितना बड़े बड़े के यार हम लाइसेंस बनवा दे, तू ऐसे बतावत हमका। अरे भैया, तोसे और कोनो उम्मीदो नाहीं ना। ये है दलालिन करबे जिंदगी भे जानता है तू, और ये ना ईमानदारी से बढ़िया चार पैसा कमाई। हाँ, तो तू ईमानदार है, का उखाड़ लेता है, हैं? बहुत सीधा साधा है, बहुत पढ़े लिखे रहा हो, का भा नौकरिये पाया सरकारी? 50-60 हजार तो छपते होबे ना। अरे तब बोली ना, मैं बोले बताई देत ही। हियाँ जौन अटे यार 2 साल से घरे बैठा ही, तब जौन अटे जैन का मन में आवत जौन तौन बोल देत हैं। तो हम तो कहत ही, चला कतहूँ सेट करवा दी तोहरो। हमका लागत है यार, अब जौन अटे अच्छाई के जमाना नाहीं ना, अब बुराई के रास्ता पे उतराइन के पड़े, तब कुछ ना कुछ हासिल कर पाउब, नाहीं जौन अटे भाई ऐसे जौन अटे कतो खेत गोड़ब, कतो जौन कुछ करब, ऐसे नहीं पाउब। तो दलाल बनबे? केथा को? वहीं लगवा दी बढ़िया से, हमसे नीचे रहबा थोड़ा, मने हेर हेर लाया कस्टमर बस। कहूँ मतलब दलाली में पोस्ट होते, मतलब सीनियर और जूनियर होते न? भैया हमरे के होत है, हमरे डिपार्टमेंट में इहे है। चला ठीक है यार, बतिया करे कतो लगाए दे भाई, कम से कम जौन अटे ना, हियाँ घरे वाले के बतिया सुने से बढ़िया है, जौन हुआँ जौन आरटीओ ऑफिस के बहरवा सुने चार बात। हाँ, 20 हजार मिली। अपना 25 कमाते, हमका 20 देवावत है यार। अरे कम कम 22-23 देवावा यार। अरे भैया, हम यार 25 पावत है, 25-30, ओसी थोड़ से कमे तो रहबे। अब 25-30 पावले बराबर पे ना आई जाबे, हमार का महत्व रह जाए, बतावा फिर। और फिर तोका अबे काम सिखावे कोई, समझा, सिखवाऊ भी न समय लागे। नहीं, नहीं, बतिया सही कहा था। कब से चली फिर? चला बात करब, 5-6 दिन रुका रहा, फिर बताउब। मतलब 5-6 दिन और सबके गारी सुनिए। अब का करबे, ऐसे तरह तुरंते मूरी गांजा थोड़ी अटे खाई ले। चला ठीक है भैया, बतिया करे, अब हमार जिंदगी तोहरेन भरोसे बा। चला ठीक है। हाँ। पूरा दुआरे के पानी हमरे भुसौला में जाए को लियात है, देखाए नाई पड़त इनका सबका। खोल देइहैं यही कैती। ओए! जाना हियाँ। का वा? का वाई करता हमरे दुअरवा? तोहरे दुअरवा का करते, देखात ना, ना बांधत है पानी। समझता है कि ना? मतलब तू हमार पानी बन्हबे? काहे ना बान्हब हो, हमारे भूसौलम देखा कितना ओलियाइ के बा, हमारे ओका गोरू खइहैं भूसा कि फेंका जाए। ओका तनिक अगवा ऊँच कइले जाए के, ऐसे पनिया निकल जाए खाला है। अरे तो कौनो जरूरी है हमरे दुअरवा की भाई, यही जौन बान्हे बाटे है, ई मेड़िया ऐसे खोल दे है कि निकल जाए। ओए न रोकिहैं, ओए न रोकिहैं, जब सब दिन एक ही बहावत ठीक न बहे। सब दिन नाय बहा रहन, समझता है कि ना? सब दिन एक ही बहात रहन है। आज एक ही जौन, ए, खोले जिन बुढ़ऊ, ना ठीक होए ना, हम बताइ देत ही। हाँ, हम हुआँ बान्हत ही, ता यहाँ तू खोले। ठीक है। हम पगलात ही यार। और का? हैं? बताए बैठा, ई जौन आटे, ई जमीन इतना जौन आटे, तोका से, तोरे से एक आँखी नाचतिया यार, कि इनके जौन आटे की जाए तो हम ही कहीं कब्जा कर ले बाद में, कहबे सब दिन हमार पानी बहात रहन है। अरे पनिये जाता है, हम रहे ना जाते घर बनो, ठीक है? अरे तोहार से कौनो भरोसा ना, ना। बान्हा, बान्हा, बिल्कुल बता देते हैं। अरे तो ये कुदार हचकी दे, बता देता ही हम, समझता है कि ना? तू हमका मार दे। हाँ, तोहका मारब, कौनो तू हुआँ लखू चंद ना हुए, समझता है कि ना? अबे गलती करता है, उल्टा दा जौन आटे बता बैठा बान्हा जिन। हट जा हियाँ से, मूड हमारा बहुत गरम है, बता देता ही। भूसा हमारा उतना खराब होता है। भूसा ना, पानी ना बना, हम बुला ले पुलिस। हम मरवाओ भाई, 20 लाठी मरवाओ तो। अरे जा यार, तू चाहे पुलिस बुलाओ, चाहे जेका बुलावा, हम बान्हा पानी। देखित के आए के रोकत। दिमाग खराब कइके रख दे बाटा तू से। काल के लौंडी आए ससुर पानी बान्हत हियाँ हमारे। कबन के आजो बाबा बान्हे रहन पानी, तो कत हम सही कहि देब, काहे परेशान हा तू, समय के इंतजार है बस। अहो बाबू, का तो हमका लागत सरक के गिर गया का यार? तोहका समझाए एक जौन बरसात में ना निकरा करा। बतावा, फिसल के गिर गया भाई, हाथ गोड़ टूट जात तो का होत? साले हाथ गोड़ टूट जात कुछ ना होता है। साले जौन ता जैसी जानता है लिबिर लिबिर कर तू। वो ससुर पानी बान्हत रहन अपने दुआरे का। कहाँ रहो तू? अरे तो अब हमेशा 24 घंटा बरबरात रहत है, का करी? एक तई घर आवे के मने ना का, घर है तनी घूमे टहरे। उनका ससुर के नातिक जानत हुआ, तू कबो गाड़ी देबो मंगनी, कबो कबो साथे घूमबू, अब आज अपने दुआरे पानी बान्हत हन, उनके कबो बापो बान्हे रहन पानी इतना दिन, हमेशा पानी हुई बहा कि नाहीं? अरे बहा हता तू जौन आटे, अरे राजू, अब तू सही है तो आ, उ बतावत है, ओकरे घरे में पानी जात, भूसा उसा उतरे आई आवत है, अब गलत तो करे जात है अपने सब। करे, ई बताओ, हम गलत करता है कि तू साले ओके बोली बोलती है? तो का वैसे सुंघाए देबा जौन ओही काम चल सकता है? अरे कुछ सुंघाए नहीं ना बाबू, अब देखा जौन आटे तनी तनी बातें पे अब जौन आटे कम कम 10-15 साल पुरानी यारी दोस्ती चली आवत है, अब ओका थोड़ी तोड़ देब यार। हाँ तो पनिये बांध देंगे तो अपन जानता तू और पनिये कैसे निकले? यो बतिया सही कहता बाबू। प्रधान वैसे लंठा अपने गांव का, इना एक नाली बनवा दी, सब समस्या दूर हो जाए। तो का करें प्रधान, आज तुरंत भाई मौके पे नाली ना बन जी। अरे जैसे तोरे मुंह ना चलत बा, अपना तो कुछ करबू ना साले, ऊपर से हमें इनके नसीहत दे दिया। अब आज के बाद उनके साथ छोड़ दे, अगर देख लीन ना बोले तो उनसे ना तो आज जबान काट दे। चला ठीक है। हाँ, बता देते हैं। और कौनो सामान हमारे अगर देहा घरे के, गाड़ी, फरुआ, कुदार, तब तो गलत किया हुआ जान ले। उनके घरे अब कौनो सामान न जाए की मैं। अरे ठीक है, ना जाए बाबू, तू तो ऐसे कहता जैसे घर में हम ही अकेले ही, और क्यों ना दे सकत? और क्यों ना दे, सब हम समझाए दे। और उनका तो हम सही कह दे, अब समय के इंतजार है बस। तू साले नालायक का, ना तो उनका तो आजे हम सही कह दी। तो नाती आए हैं, उनका बोली बोले।